बनाई दिया काजर पोती काई। अरे जीजी, अब रहाई जाओ, न कहूँ जाग जाई ना बड़ी कुतुइनिया, तब अब हमरन का इज्जत उतार ली है जीजी। और कहूँ पियकड़वा अपने मर्दा से कह दीस ना, तब तो हमन के खलियाई ली, छोड़ी नाहीं है जीजी, रहाई जाओ, बख्श दिया होई काई। अरे ललका बहिनी, तुहू जस डरात है दादा। अरे जौन होई तौन देखा जाई। अब जल्दी से पोत पात के भाग लिया जाई। कहाँ पकड़ पइहैं हमें इनका, कहाँ जानी पइहैं कि हमरे पोतन की केहू और। भतरा काटा का दलिदरनिया के हमरे घर में आके हुकूमत चलावत हैं, जौन हमरे बुढ़िया के कब्जुआई ले हैं। अन्ना तो भाई हम कजराई पोते हैं। मना तो यह कहला जौन वह गैया भैंसिया हगत बाटी गोबरा, वह लाई का पोत दी मुँहा पे। नहीं, दुई बोरा कोयला पीस के एकरे मुँहा पे छोप देई, भतार काट के। बहुत ज्यादा जीव कचुआई देही। और तो एक हमें वो बात का गुस्सा लागा कि झिंकू बप्पा हमरे कत्ती मन पसंद के साड़ी लेके आ रहे अपने चॉइसिंग से, लेकिन ई भतार काटी छुअल लीस, कलिया दीपावली एक दिना छुअल लीस। वही कुल से क्रोधियाए के हम एकरे आज काजर रचे बाटेन, तनी अपने मर्दों का देखावे ना ई रूप में कि कितनी सुंदर लागत ही। अब इनके मर्दों इनके ऊपर हंसी, या परेशान ना हुए। हाँ, सही कहती हो जीजी, जौन रोज सज बज के चमकेली ना अपने मर्दा के समनवा, आज अब देखो, देखो उनका तमाशा, ना इनका मर्दा हंसी तो हमरहू नाम दखिना नाई, घबराए नहीं है, आज इनका तमाशा बन के रही। अरे दुलहिन, ए दुलहिन, अरे कहाँ है दादा तू? अरे मिठाई खाई लियो खोवा वाला, दुलहिन। अरे मोरी मैया रे दादा रे दादा, माता जी, या बड़की जीजी, बड़की जीजी, हाँ, भागो, भागो, बुढ़िया आवत ही, ई वरिया। हाँ, सही कहत ही दखिना, बुढ़िया तो ही वरिया आवत ही। और कहूँ देख लिया ना, तो मार हंगामा हो जाई कि हमरे पतोहिया का काजर लगाई हो, और तो और अपने बेटवा पियकड़वा से कह दी, तो हमन के तो खुनवाई दी, खुनवाई। हम तो कही तो भाग लियाओ, भाग लियाओ यहाँ से। अरे बड़की जीजी, अबही मुंगरवा से खून गवा गए रहा, कम नाई रहा का जीजी, जौनी काजर पाजर पोती का महाभारत करे चाहत ही घरा में। अबही तो मुंगरवा खून गवा गया, अब की तो कौने चीज से मार पड़ी तो भगवाने जानत है। यही मा हमार खूबसूरती तो एकदम झार उठत है, झार। अरे ललका बहिनी, तू उदास ना हो, जब पकड़ पइया तब तक खुनिया, हम तक कही तो भाग लियाओ, 9 3 11 हो जाओ जल्दी जल्दी, आ चुप्पा चुप्पा ताड़ो दूरिया से चलाओ। अरे जीजी, कजरा उठवा। हाँ बहिनी, लइके आई था। या देखा बहिनी, छोटका दुलहिन त भाई सूती ही। देखा भैया बाबू लोग, कहिया बड़का दिवाली रहा, त वहाँ गबरू का माई दे के गई रही, 10 किलो खोवा चला रही, वही का मिठाई बनाए रही। त दुई ठो दीन ना, एक ठो हम हमार बेटवा खाई लेन, आ एक ठो अपने छोटकी पतोहिया का दे दी। भैया खवाई पियाई तब त मानी जानी, ऐसा कौनो भी चीज लाई लेन, तेका हम जरूरे दीला, काहे कि ई हमें माने ली, हम एका मानी ला। हाँ भैया, का भाई जिंदगी में जी खाए ले, मौज मस्ती कर ले, और कुछ नाई रह गया है। वैसे भी हमरो समय ज्यादा दिन का नाई बाटे भैया, तीन का तीनों जौन बाटी हमार पतोहिया, तो तीनों राज के मुअल ही, एक्कौ नाई हमार नीक बाटी पतोहिया, तो एक ठो तनी नीक मिली तो एका मानब जानब तो इहो हमें मानी जानी। वैसे कौनो कसर नाई बा हमरे छोटकी पतोहिया में, कुल गुण संपन्न बाटी, कुल ओर से चारों गुण से रंग ढंग सकल सूरत काम बुध हर चीज में हमार छोटकी पतोहिया आगे ही। जैसे चाहत रहन वैसे मिली बाटी। ई सलाह दे दे ना, अंधेरे देख लिया तो कहिया मुँह फुलैया गुब्बारा यस की है, देखा अम्मा अंधे दिया थी मिठाइया खाए का, हमें नाई दिया थी। देखी बड़की जीजी, बुढ़िया के इतना दुई अखिया ही करेली, ई सिर्फ ये छोटकी पतोहिया का मानत जानत ही, सिर्फ हमन का तक तो दुश्मन बराबर जानत ही जीजी। वही दखिनाही, चाहे कि हमन का दुश्मन समझे, चाहे को प्रेमी समझे, समझी समझी चाहे ना समझी जानियो, लेकिन बूढ़ा ई ना जाना कि केहू दूसर कामे आ जाए, हमरे तीनक तीनों मिली कामे आवा जाए इनके दुखे सुखे। लेकिन बूढ़ा का अभी अकिलिया दिमगवा ना ठिकाने पे आए है ना, जहिया ठिकाने पे आई तहिया इनका समझ में आई, तहिया तीसरका अखिया खुली, तब हमें इनका देख पइया, तब हमें इनका पहचान पइया। जानी दखिनहा, तब चुपाई मारे रहो। अरे बड़की जीजी, बूढ़ा के कबर में गोड़ लटका है, लेकिन मनई पहचाने के अभी तक ना आए, पूरा जिंदगी बीत गया, न जाने कहिया इनका समझ में आई कि के नीक बा, के बेकार बा। ई हमार छोटकिया दुलहिनिया हुआ कि क्या और? अच्छा गोहराई, अगर हमार दुलहिन होइया तो जरूर उठ के बैठिया, हमें पहचानिया, हम तो पहचान नहीं पाते ई हुआ क्या। दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हो, उठाओ। अरे अम्मा, अरे अम्मा, नींद आई गया रहा, जैसे तनी भर अखिया मूनन तैसे नींद आई गया, का करी, थक गया रहन काम काज करत करत, वही से अम्मा नींद आई गया रहा, रतिया सूतू नहीं पायन, जानत ही हुड़दंग मचा रहा, पड़ाकी सड़ाकी दागे के चक्कर में ना 12-1 बज गया रहा, तो नींद नहीं आ रहा अम्मा रतिया भर, वही से हमरे अखिया लागी गए। का अम्मा कौनो काम बा का तहार, बताओ, जौन कौनो काम हो तो उनका ही दे दी। अरे नाय दुलहिन, काम तो नाय है बहिनी, लेकिन तू बहुत बड़ा काम करके बैठी हो। ई का कहती हो अम्मा? आ काहे हमें देख के दतवा निकाल के खिखी खिखी हंसत हो? इतना बड़ा कांड करके सूती, तो हंसी नाय लागी? अरे बाप रे बाप, कंट्रोल करिया बूढ़ा, ना था भाई, रिसिया उसिया जाई छोटकी पतोहिया। अब अम्मा बोलत ना यू काहे? काहे दतवा निकाल के आखिर हंसत हो? का बात है आखिर? कुछ लाग बा का हमें मुआ हुआ पे? हैं? ए बहिनी, बताई कि ना बताई? नाई दादा, नाई बताई, बताई जा तो के जाने आजकल का फैशन हुआ है। अब हमार पतोहिया रिसियाई जाई दादा, आ होई कजरा त हुआ और तो कुछ हुआ नहीं। जाए दे दादा, मिठाई दे के जाई थे, हम भाग जाई थे यहाँ से। नहीं हमरे पर ऐसे आ जाए तो बोली नहीं चार दिन, है नहीं तो सेवा पानी हमार छोड़ दिए। अरे नाई दुलहिन, तू है देख का काहे हंसब? मने इतनी तो सुंदर मुन्नर लागे लियो। उ का है ना, एक ठो डड्डू आए रहा, ओकर मुंह में करिया करिया कुल कंका पुआता रहा ना, डड्डू ऐस लागत रहा, तो वही के हम देख के हंसत रहे, नहीं पहले बैठा रहा, भाग गई। हेलो, हेलो, तो कती मिठाई लाहन खाई आओ, खा ले बच्चा, हम जाइत बाटा को दूसरा काम है। कुल सहूर त हमरा छोटकी पतोहिया में कूट कूट के भरा, लेकिन अमस्सा के काजल लगावे के सहूर नाई बाटा है भाई। ठीक बा, धीरे धीरे आ जाई, लेकिन हमार इतना बरस बीत गए, कब्बो नाई हमार इतना मुंह अटप जाकर काजल लगाए ना हम जिंदगी में, है नहीं तो देख लिया तो हंसते रह जाओ। अब का करी बहनी, कैसे बचाए के अपन जीव भागे ना से, नहीं बा काव कहती कि देखा हमार बुढ़िया हमरे ऊपर हंसत ही। यह देखा, हमार सुनरका त यह सूती ही, ना तो कौनो फिकरे ना है हमरे बारे में। आज परुआ हुआ, कहूँ मनई नाई लागे तो कहाँ जाई, कहाँ ना जाई, कुल दुकानदारी, कुल चीज बंद बाटे। और सोचल ला तनी अपने मेहरारू के साथ टाइम पास करी, तो देखा यह सूती ही। सुनरका, उठाओ। आय, ई हमार सुनरका ही हुआ। का भौजी, का होई गए? का भौजी, का हम्मा देख के हंसत हौ? तू देख के हंसत हौ, माई तोहर देख के हंसत ही। का भाई हमरे चेहरवा में आखिर काहे नाते तोहरे सब देख देख हंसत हो, हाँ? ये वाह जीजी, का आइडिया लगाई, आज तो मजा ही आई गए। इनके मर्दे आज इनके ऊपर हंसी तरी तरी निया के ऊपर। बहुत हमन इनके मजा लवावे नी ना, बूढ़ा से गरुआए गरुआए के, तो आज हमरे मजा लिए इनका। बताई बनाई का खड़ा रहा बता चुप रे, का आखिर में देख के हंसत हो तोहरे सब? अरे डार्लिंग, ऐसे तोहार मुँहे लागत है कार्टून वाला, तो हंसी नाई लागी। अब तू ही बताओ, अमावस्या का काजल लगावा जात है, ई तो हम जानित है, लेकिन ई मेर गहिका लगावा जात रहे, ई हम नाई जानत रहेन दादा। और ऊपर से इतना बड़ा काला टीका लगाए हो कि नजर ना लागे, तो वही से हंसी लागत है। ई का कहत हो जी? अमावस्या का काजल, वो हम लगाए हैं? हम तो कौनो काजल वाजल नाई लगाए हैं अपने चेहरवा पे। हम तो सूती रहन, मेरे नींद आई गए रहा। ई काजल लाग है का मोर मुँह पे? अरे डार्लिंग, काजर लाग ना, ये काजर गहिका लाग बाटे। अरे बरौनी बना है, आँख बना है, महक का टीका लाग है। जाओ तू पहले अपन चेहरा शीशा में देखो, तब अब तुहू का हंसी छूटी। जाओ जल्दी से मुँह धोइया, नहीं हम ही अभी हंसीत बाटा। अब पूरा गाँव मोहल्ला टोलवा वाले हंसिए, जही देखी तुम्हें तही हंसी। जाओ जल्दी धोइ लो मुँह, लेकिन पहले देख लियो शीशवा में। लेकिन हम तो काजर वाजर नहीं लगाए हनी, हमरे के काजर लगाइसी, के लगाइसी, जे भी लगाइसी ना, हमका छोड़ब नहीं, छोड़ब नहीं, जान लियो। आज हमार मर्द हमरे ऊपर हंसिस, हमार सास हमरे ऊपर हंसिस, चाहे जे हुए, छोड़ब नहीं हम। हाँ, अपन बदला हम लइके